ल्या, बड़ा पाव खा ल्या। बड़ा छाट कुछ न खइहो, अब मैं भूख नहीं है। अरे अम्मा, खा लेती हूँ, मैं बहुत मन ते बना के लाई हूँ। का करूँ तोरे मन का जब भूख नहीं है? ठीक है अम्मा, ना खा। मैं सोचती रहूँ बना के लइ जइहो तो अम्मा का नीक लागी। लाव अच्छा, खा लेऊँ। ले अम्मा। मो बहुरिया इतनी खराब नहीं है, इतने मन ते बना के लाई, मैं कुछ तारीफो न कीन्हो। जात हूँ वहीं करी देऊँ जाके, खुशी हुई जाई। का बात है, आज दुपहरी दुपहरी पाव बना के दे आई अम्मा का? हमका ना पता रहा है कि तू अम्मा का इतना चाहत हिया। चाहती वाहती कुछ नहीं हूँ। कल पाव बड़ा के डेट खतम होती, तो मैं कहूँ कि फेंके ते अच्छा है तुम्हारी अम्मा का खवा देऊँ। अम्मा, वो मजाक माय मैं कहती रहूँ, ऐसे कुछ नहीं है।